ए हमार चुलबुलवा क माई, ए हमार चुलबुलवा क माई। अरे दीदी, ए दीदी, अरे जल्दी आवा, हियाँ देखा के आइ बा। का भाई, के आ गोहरावत बा? ए बहरवा त निखर चुलबुलवा क माई, पहिले आ त देख के आइ बा। अरे चुलबुलवा क बापा। हाँ दीदी, जीजा का दरोगा के वर्दी मिल गई। आज से जीजो के जिंदगी बनि गए। अरे चुलबुलवा क बापा, दरोगा वाली वर्दिया तो तोहरे ऊपर बहुत मस्त जमत बा। हाँ जीजा, एकदम बहुत मस्त लागत है दरोगा के वर्दिया में। पूरे मन कहत है फोटो खींच ली तोहार। रही जा जीजा, ऐसे खड़ा रहा, सेल्फी ले ली, सेल्फी। अब बहिनी रही जा, हम का दे। अरे सढ़ुआइन, अबहीं सेल्फी टेल्फी लिए के रहाई दिया। अरे पहिले जा आरती वारती थरिया लेके आवा, आरती उतारा हमार। हाँ, हाँ दीदी, पहिले आरती वारती उतार लिया। पहली बार दरोगा बना है जीजा इतना दिन बाद। आरती वारती सजा के लेके आवा, आरती उतारा पहिले, ओकरे बाद फोटो फाटो खींचू। हाँ, हाँ, सही कहा पाए चुलबुला बापा, चल बहिनी चल, पहिले आरती थाली ले आवा जाए, आरती वारती उतार लिया जाए, ओकरे बाद ये पे फोटो वोटो खींचा जाए। अच्छा चला दीदी, पहिले आरती उतार लिया जाए, चला थरिया उरिया सजाए लाई। जा आरती थरिया बढ़िया सजा के लेके आयु। दरोगा बन गया है अब, वैसे मामूली चौकीदार ना है। अच्छा ठीक बा चुलबुला बापा, बस रुका 2 मिनट में आ गए हमरे सब। चल बहिनी चल, चला दीदी चला। अच्छा साढ़ू, ई जौन बंदूकिया मिली बा हो हमें, तो यार यका तो चलावे हम जानित नाय। ए जीजा, तो वका सीखे के परे, निशाना लगाए के सीखे के परे थे, प्रैक्टिस करे के पड़त तब निशाना लागत है। अब वका ट्रेनिंग हुआ थे, अब तू घूस दई के दरोगा बना है तो तोहार ट्रेनिंग व्रेनिंग के सब झंझट खतम बा, अपना सीखे के परे तुहें। अरे साढ़ू, हमार निशाना बहुत कमजोर बा यार, हम आम नाय तूर पावत रहन निशाना लगाए के गोम्मा से, सारे पिस्तौल का चलाए पाउब। तुहीं चल के हो सिखाए दिया हमें जाने निशाना लगाउब। अच्छा ठीक बा जीजा, चला सिखाए दिया बब्बा, पहिले आरती वारती कराई दिया जीजी का। हाँ साढ़ू बा, ऐसे थोड़ थार बताए रहा बा हमें ना, 1 महीना के एक्सपीरियंस होई दिया, ओकरे बाद तो हम अपने आप कर लिया सब। चुलबुला के बापा, हरिया देखा, हरिया। आई गे रे चुलबुला माई, उतार, उतार आरती अब। अब बढ़िया से आरती उतारे। ओम जय दरोगा जी की, सुन जय दरोगा जी की, बड़े अभाग से तुमका, बड़े अभाग से तुमका मिली बाई वरदी। ओम जय दरोगा जी की, सुन जय दरोगा जी की। वर्दी का फायदा उठाया, वर्दी का फायदा उठाया, घूस ढेर के लाया, घूस ढेर के लाया, हमने बनी जाए अपन जिंदगी। ओम जय दरोगा जी की, सुन जय दरोगा जी की। हाँ, हाँ रे चुलबुला के माई, अरे घूस पात तो लिए इनका पारे ना, घूस पात लिए काम ही ना चले। अरे 7 लाख रुपया घूस दे है, तब जाए की दरोगा के वर्दी मिली बा। लेकिन कौनो बात ही ना, 7 लाख दे है तो 70 लाख तो दिखारी लियब। हाँ, हमारे दिमाग बा। अरे जीजा, अबहीं नवा नवा दरोगा बना है हो, तो ज्यादा यारी वारी, ज्यादा घूस पात लिए कोशिश ना किया जाने। हाँ, संभल के रहा, सस्पेंडो हो सका था। अरे साढ़ू, कवन सार हमें सस्पेंड करे? बनवारी पांड़े केहू डेरात थोरो। बनवारी पांड़े की जय हो। हमारा दरोगा कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी पांड़े जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे अनहन सारे सुखवा छेदिया इतना ढेर कुल्ले लड्डू कहाँ से लेके चला आए? इतना रुपया कहाँ से हो गया इन्हन के लगे? अरे बनवारी बेटवा दरोगा के नौकरी पाए हा तो लड्डू तो बटहिन का परे। ए सारे दरोगा के नौकरी हम पाए हई, आ सारे तोन्हन इतना लड्डू काहे बांटत है इतनी खुशी में? अरे चुलबुला के बप्पा, लड्डुइया हमहिन मंगाए हई। आ जब भैया हमरे लगा फोनवा केहे रहे, तो बताइन कि तुहे दरोगा के नौकरिया मिल गई। अब हम तुरंते लड्डू का ऑर्डर दे दे हम है। कुंटल लड्डू का ऑर्डर दे दे है यहाँ। पूरे गांव में, पूरे मौजे में लड्डू बांटब। अरे मटकी पगलाई गए है रे, का तैं 50,000 के लड्डू ये मंगाए ले है तैं? ये तो का बा चुलबुला के बप्पा, अरे पूरे देश दुनिया में जाने के चाही कि बनवारी के नौकरी मिली बा, वह दरोगा का। अरे 50,000 रुपया का बाटे, ओका तो एक मनई का जो घूस ले लिया बा तो वही से कवर हो जाए। का करी मेहरारू कैसी तैसी, यहाँ घूस लिए में कितना मेहनत लागत, कितने दिमाग लागत, त लुटावत है कुल रुपया रे। अरे भैया, दरोगा बना है यार, तो लड्डू तो बटहिन का परे पूरे गांव में, खुशी केतना बात या। हाँ भैया, यही मारा हम भौजी से कहन कि 1 कुंटल बनवाए लिया लड्डू, कि पूरे गांव में, पूरे मौजा में, आस पड़ोस के जितना गांव है, सब में बांटी आई हमरे सब। अरे सारे तनहन के बस चले तो सारे हमार घर दुआर सब बेचवाई डरबा तनहन सारे। अरे चला जीजा, छोड़ा, कौनो बात ही ना, अब आई गबा लड्डू तो बांटाई दिया, हाँ। अरे यार साढ़ू, तू तो जनता है कितना मेहनत करा जात, अपने सब घूस पात लिए तब जाए के इतना रुपया कमाए मिलत है। ए मेहरारू का जनती नहीं है, ये जानत है वैसे फ्री फंड के आवत बा रुपया, लुटावा जाए हमन कहे जितना। अरे छोड़ा जीजा, रहे दे, जाए दिया, फिर आ जाए रुपया। अब तो वर्दिया मिलिन गए बा जीजा, अब तो रुपया बैठ के छपते ना। अच्छा सारे सुखवा, अ छेदी काका, हर घरे लड्डू पहुँचे के चाही सारे। हाँ, ई ना कि आधा लड्डू ले जाके अपने कोठरी में लुकवाइ लिया दुइनो जने। हाँ, सब घरे कम से कम चार चार लड्डू पहुँचाइ दिया, बाँटि आवा जाए के। हाँ जीजा, लड्डू वड्डू बँटवाइ दिया, ओकरे बाद चला निशानेबाजी सीख लिया जाने। हाँ साढ़ू, ई सही कहत हो। दुलहिन लइ जात है, फिर हमें सब गउँवा मा लड्डू ये बाँटे। हाँ, हाँ, छेदी काका, लइ जा पूरे गाँव में बाँटि आवा लड्डू। कउनो घर छूटे नहीं चाही, सब घरे बाँटि दी, हाँ। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन। हाँ, हाँ, भौजी, कउनो घर ना बाकी रहे, सब घरे में बाँट दिया जाए, हमरे सब के टेंशन ना लिया तू। अरे सारे कुल बाँटि ना दिहा, ला पहिले हमरे सब का दे, हमरे सब खाई, फिर लइ जाया बाँटा। दीदी, अपने सब की तरह रख लिए 20-20 लड्डू, खाइ लिए जे अपने सब, नाहीं तो बाद में पता चले लड्डू ये ना बचे। हाँ रे, सही कहत है बहिनी। अरे छेदी काका, हमरे सबका लड्डू ये दे दिया तो, चलो वही घर में रख ले थोड़ी का, ओकरे बाद ले जा बाँटा तेरे सब। हाँ, अच्छा लिया, निकाल लिया दुलहिन अपने खाए भरे का, फिर जाई हमरे सब बाँटि आई पूरे गाँव मा। हाँ, लड्डू बाँट के जल्दी चला आवत जाया, एक ठी जरूरी काम बा। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, ठीक बा, चला आवा जाए हमरे सब जल्दी। अरे बनवारी बेटवा, ई हमरे सबके मुड़वा पर आलू भाँटा का रखवाए हो, केथुक ताई? अरे रहि जा छेदी काका, सबर करा, अब्बे बतावत है, अब्बे पता चलि जाए। जीजा शुरू करा, निसनवा लगावा हो। अरे साढ़ू, पहली दाएं तो हम बंदूक हाथे में ले हई, हमार हाथ वैसे काँपत बा सार। एक दाएं पहले तू निसनवा लगा के बतावा तो, देखावा तो, तब हम देखी, वही हिसाब से हमहू लगाई। अरे भैया, बतउबा का ताई हमरे मुड़वा भँटवा रखवाए हा? बतावा, नाहीं जाई हम भरदा वरदा बनाए खाई लेई। ए सारे, भरदा बनावे के ताई ना रखवाए है, उ भँटवा तोरे मुड़वा पे। ए वही में अब्बे बंदूकिया से निशाना लगाए के सीखे के बा हमें। हाँ तो देखा जीजा, हम एक गोली मार के देखावत है, या वैसे तुहूँ अब्बे निशाना लगाया। अरे बनवारी बेटवा, रहाई दिया, हमरे सबका अपन खोपड़ी ना उड़वावे के बा। अरे चल भाग बे सुखवा, नाहीं सार बनवरिया मार डराए अपन सबका। अरे छेदी काका, सुखवा, अरे रुक रे सारे, कहाँ भागा तोहन? अरे रह जा रे, रुका रे सारे, निशाना लगावे के हमें सिखाई दिया। निशाना नहीं निशानी, चल भाग बे सुखवा, सारे भाग जल्दी। अरे जीजा, एनहन तो सारे भाग ही गए। अरे अब का होए हो साढ़ू? अरे चुलबुला भाई, आ गया बा। अरे, तोहरे मोबाइल में फोन आए बा। वही थाना बुलाए है कौनो साहब। एक ठे आतंकवादी पकड़े के बा। का आतंकवादी? हाँ भैया, वो फोन बतावत रहे कि कौनो अपने सहारा में आतंकवादी घुसरी आए बा, वही पकड़े के बा। बड़का साहब तोरे सबका बुलाए है, तो जल्दी। अरे चला हो जीजा, चला, चला जल्दी चले जा। अरे साढ़ू, तू जा, अबहीं हमरे पेट में पिरात बा, हम जात है लेटरिन करे। अबहीं वैसे हम गोली वोली तो चलाई ना पाए, का आतंकवादी पकड़ब? ए जीजा डेरा ना, आतंकवादी के सारे चला दाग दिया जाए। ऊपर से साहब का आदेश आए बा तो चलहिन का परे ही, हाँ। ए यार साढ़ू, कौनो चलब जरूरी बा? हाँ, हाँ, चला जीजा, चला। जब ऊपर से आदेश आए बा तो आदेश के पालन करे पड़त है। चला, चला जल्दी। अच्छा चला यार।